खाइ ली यार, चली गन्ना छोली। हाँ, यहाँ बिना खाना पानी खाए गन्ना खेते मन न लागी, मुश्किल से तो पर्ची मिला है, खाइ ली तब चली छोली गन्ना भैया। ए लड़के, हम जाए थे गन्ना खेते में, गन्ना छोले, ठीक है? जाओ भाई, परेशानी। अरे भैया, तोहे हम घरा हेरत भैया, पानी, पानी, पानी। और दुबे भैया, का हाल? बढ़िया है भैया, हम हेरत रहेन घरा, कहाँ रहे हो भैया? अरे, अब यही गन्ना खेते में जान तो गन्ना पन्ना से बताओ तो कमवा का, कौनो काम है? भैया, हमहू पर्ची वर्ची देत तो कौनो मेर, हमरो ऐसे सब परेशान किया है बड़ैला यार। का अरे करी? पर्ची, बाबू, पर्ची खाल का बताई, दूसरे से मांगेन है, ई रिजेक्टवा गन्नवा होए हमार, तो जान तो रिजेक्ट गन्ना जौन है, उ भैया मिलिया लियत नाई है। हाँ। मिल एकर रुकत है कि ना बुओ। अब बोई दिहन भैया, अब जाना तो किसान मनई हमरे लोग। हाँ भैया। जब तक गन्ना बेचब ना, चार पैसा आँखी देखे के ना मिली। सही बात है भैया, सही। अब बाबू, पर्ची वर्ची हम खुदे दूसरे मांगेन है, तो तुमका का दी दुबे भैया? कौनो मेर तो। अरे अब यकीन मानो भैया, का बताई हम आपसे। हाँ। खाली जाओ तो अंदरवा, ये बहलो जौन गयवे, हाँ। बछौवे, सड़वे, हाँ। अतना तूरे हैं गन्नवा, और सबसे ज्यादा जौन बड़ैलो सोरवे नहीं है, हाँ, हाँ। बहुत नुकसान किया है बाबू। अरे उहै हाल तो हमरो है भैया, कहो का करी, बड़ी परेशानी। ये बहेल्ला भैया, गाय और बछवा चारों तरफ करिकान किहा है। करिकान किहा है। अरे भैया। गोहुआ बताए थे जैसे उपजत है, हाँ। चर के बहाय देते, अब का करा जाए बाबू, एम बहुत परेशानी है भैया। परेशानी बहुत है भैया, अब का करा जाए, लेकिन तो कौनो मेर ना जुगाड़ हो पाई है। पर्ची अब का रिजेक्टवा गन्नवा है, एका मुश्किल से नहीं मिलिया लिया थी बाबू, एका निपटा लियो जो मालिक। अच्छा, तब ठीक है भैया, हाँ। निपटाइ ले, तो हमरो कौनो मेर देखा जाए, ये बात का करी। अरे अब देखा ना जाए भैया, अंदर हल जाओ ना, यकीन हो गन्नवा में अतना करे हैं। अरे बहुत नुकसान, उपाय है कुछ? अब भैया उपाय कौन है? अब यह है कि कौनो मेर एका निपटाई, हाँ। और ओकरे बाद में भैया पारी साल गन्ना बेचेन ना, अच्छा। अबहीं तक मिल वाले पैसा नाई दीनी। और तीसरे दिन गोंडा जाए राउंड मारी थे कि अब मिली तब मिली, कहते कि हियाँ जाओ हुआँ जाओ पता करो। अब किसान मनई हमरे गरीब मनई, कहूँ जान तो सुनवाई नहीं है। कहूँ नहीं सुनवाई हो, जब जान तो गन्ने बेचे हमरे लोग के पैसा है। ऐसा है भैया, सही बात। हाँ, और लड़के वाले ठीक है भैया? हाँ भैया, हाँ, सब ठीक ठाक है। अरे बाबू, अब यकीन मानो, ये जौन बड़ेलो सोरो नहीं होते, हाँ। इनहू खूब चूहे हैं गन्नवा अंदरवा जाए जाए के। अच्छा? हाँ, और ये गाय बछवा भैया मारिन, अब सोचे ना कि कौनो मेर लड़का के गवन ब्याह करवाए दियब, तो ये गन्ना के पैसे के भरोसे रहेन, अभी मिलते नहीं 5 साल के पैसा, का करी? दिक्कत तो भाई, कुल मिला के पैसे जौन है बिकाई तब 10 रुपया मिली। अब भैया दुबे, हम तोहका पर्ची दियब। अच्छा भैया। लेकिन तनी भर हमार गन्नवा रिजेक्टवा निकल जाए दियो। ठीक है भैया, हाँ, ठीक और है। ई जौन पसगोरू बहलना है, अभी इनका का करे जाए, नाश तो करिन दिहिन। नाश होइगा भैया। हाँ, गरीब मनई के जौन होत रहा तनिक तुनिक, तौनो अब भैया बंद होइ गवा। और घर के हालचाल ठीक है? हाँ भैया, सब ठीक ठाक है। तो सुने ना कि तू गोंडा गयो रहा। हाँ भैया, सहरे घूमे वैसे गएन ना होए, गन्ना उन्ना के बारे में यहाँ। अच्छा, तोहरो पर्चिया बात है? हमरो, हाँ भैया, नाई आवत है, बड़ी नहीं तो दिक्कत। हम दिए भैया पर्चिया, लेकिन हमार गन्नवा निपट जाए, दू रिजेक्टवा, ठीक है? अच्छा भैया, हाँ। ठीक है, ठीक है। अब पसगोरियों को नाश के दिन तो का बताई बाबू, चले जो और का। ठीक है, तब और का भैया? ठीक है भैया, तब चलित है। हाँ, दुबे, जैसे आई पर्ची तैसे हम तो ठीक है भैया, ठीक है। ठीक, ठीक, ठीक है, और का।